हमार बहिनी लोगन, दखिनहिया उखुड़ पेरावती बाय, आ यक्को दाईं नाई जनौले कि बड़की जिज्जी आया, एक आध लोटिया रस लइ जइहा, कचालू बनई के साथे पी खाई लिहा। बहुत चलाक बाय करौछिया। तिये बहिनी लोगन, हमहू से कम चलाक नाई बाटी। हाँ, चलत बाटी, एक बाल्टी रस लइके आइब, आ बनाइब कचालू आलू दम चटपटा एकदम से चुटकार के। आ रस के साथ बहिनी पियब खाब, मजा आ जाई ये हल्की हल्की ठंड मौसम में। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, रुकला, हमहू आई गल बाटी। अरे मोरे दैया रे दैया, ई बड़की जिज्जी बाल्टी लइके कहाँ जाती बाटिन कोल्हरवा बरे? अरे बहिनी लोगन, केहू के उखुड़ पेराती बाय का? का हो बड़की जिज्जी, बाल्टी वाल्टी लइके कहाँ जाती बाटू भिनौखवे भिनौखवे? ताहू के नाई ललकी पता रे, दखिनहिया आपन उखुड़िया पेरती बा। ये देखी लिया, चुप्पे चुप्पे काम करती बा रस देवै के मारे। त का भयल हमार बड़की जिज्जी नाई जनौनी, वनकर गलती बा नाई जनौनी। आ हमार लोगन बड़की जिज्जी बाल्टी ले ले पहुँच चली, कैसे नाई दीहे कोल्हरवा के पहुँचले के बाद। चला हमार बड़की जिज्जी आवा, चला जल्दी जल्दी, नहीं ते अब कराहा में डार के पकावे लगिहैं गुरे, फिर मिलबो नाई करी हमार बड़की जिज्जी कच्चा रसो। हाँ, फिर जीभ छपटाई के रहि जाई आलू दम कच्चा आलू के साथे पिए के रसे। चलू चलू आओ ललकी, आ चलू। हे देखिए दीही भतार काटी कैसे रस नाई देती नी। हाँ हमारी अम्मा, जल्दी जल्दी उखुड़िया थमावा त जल्दी जल्दी लगाई कोल्हरवा में, आ जल्दी जल्दी घल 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 रस चुए। हाँ हमारी अम्मा, त ओके कोल्हरे में डारी उठे। हाँ हमारी अम्मा, कराही में डार के पकाई उठे झट से। अरे हमारी अम्मा, का बताई, अपने गाँव के त एक आदत ही नाई निक बाय कि जतना उखुड़ी नाई ओतना त मंगनिहा लग जाए ना हमारी अम्मा रस। अब रसे ने कुली ढो लई जाए ने, त बतावा हमारी अम्मा का पकावल जाई? त जल्दी जल्दी तनी फुर्ती में करा हमारी अम्मा कमवा। हाँ हाँ दुलहिने, सही कहती बाटू, तू तो हमार चलाक दुलहिनिया बाटू, तबे त हम कहिला हमार पढ़ी लिखी चलाक दुलहिनिया बाय। तब का ये दुलहिने, तनी हथवा बचाई के गौ से लगाया बच्चा, नहीं तो वही में धराई उठी, बहुत जन के वही में हथवा पेराई उठल बाय, तनी दूरवै से धरावा। का बताई जा हमारी अम्मा, अब कहाँ रस गुर भेली नसीब होए। आ जानी ला हमही लोगन एतना जांगर पेर के बोई दिहे रहलिए थोड़ी एक आध बिस्सा, अब यह पेर के गुर भेली बनाई उठी। आ देखत त बाटू गउआ में केहू के नाई बाय, आ केहू जानी पाई कि आज वनके उखुड़ पेराती बाय, त हमार बड़की जिज्जी त पहिले आ मांगे अइहैं हमारी अम्मा, हम जानत बाटी। तब त बड़की जिज्जी के ललका बहिनी के कानो कान खबर नाई होवे देहली। सही बतावत बाटी हमारी अम्मा, ये हमरे डेरी लगत है कहीं लोग आ न जाए। का बताई हमार दुलहिन भतार काटी, आज तक कौनो तिरुन हमन के हाथी पे धइले बाटी, मांगे खातिर त एक हाथ का जीभी लिए बाटी, लप से डोलाई दिहे, देब ओब त नाई, आई के केतनो मंगिहे, हमरे एतने भर उखुड़ी बाटे, एतने भर रस भयल बाय, सबके बटनी बांटी देब त का हम पकाईब गुर भेली। ए अम्मा, हम धरावत बाटी, तू खोइयवा, खोइयवा टार के हमारी अम्मा, ओके तनी फैलाए दा घमवा, अब जब लेके झोंका वाली पारी आई, तब लेके झुराई जाई। जा हमार दखिनहो जिज्जी, अकेले एतनी मेहनत तू करते बाटू ठंडिया में, आ हमें बड़की जिज्जी के एक आध दाई हाली देवाई दिहे होतू, हमरे आई के नाई उखुड़िया हटवाए धरवाए लिहे होइत, अकेले तुहे नाई एतनी मेहनत करे के परत। अच्छा चला कौनो बाती नाई बड़की जिज्जी, अब हमने आई गल बाटी। हाँ दखिनहो जिज्जी, टेंशन चिंता यक्को पैसा का मती करिहा, अब हमने कुल करवाई देत बाटी तोहर झटा झट्टे। अब का कही जाई हमारी अम्मा, देखत बाटू दूनो मंगिनिये आई गईनी, अउ वो बाल्टी ले ले हमारी अम्मा, ई नाई कहनी कि लोटा लोटिया गिलासा लइके चली। अरे मोरे अम्मा, अब का कही जाई, अब कैसी अन्हन से बची जाए हमारी अम्मा? नाही हमार बड़की जिज्जी, रहइ दे हमार बड़की जिज्जी, अब केतना बचलै बा हमारी अम्मा, हम बाटिया पेरी नाई बेतना। हाँ, तोहार लोगन पूछ लेहला एतने बहुत बा। ठीक बा हमार बड़की जिज्जी, जा घरे, आ रहइ दे हमर लोगन कइ लेबै एतना। का रे दखिनहिया, बल्टिया लै लै आयल बाटी, छुच्छा बल्टिया लै लै जा, आ? तनी रस दइ दे, कचालू बनौले बाटी खाए पिए के, तनी बड़ा मन करत रहल है, दइ दे दखिनही। हम जानत रहनी है कि दखिनही हमार भला मना ना करी, आ नहीं दूसरे केहू के रहलो त मंगही नाई गयल होइत, ई तो अपने के नाते चली अइली। तब का हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी कौने चीज खातिन कहियो मना कइले बाटिन कि भला आज रस खातिन मना कइ दीहे? दखिनहा जिज्जी अब तुरंते दीहे। ए दखिनहा जिज्जी, दे दे, ढेर मत दे, एक एक बाल्टी दे दे खाली। अरे बहिनी, कुल मिलाइ के पाँच छह बाल्टी हमरे रस होई, आ दुई बाल्टी यहाँ लोगन के दइ देब, त कै बाल्टी हम पकाइब बहिनी? ये देखि लिया, कैसे कैसे मांगती है नी, मंगले का नया स्टाइल I गल बा बहिनी। ए ललका बहिनी, बड़की बड़की जिज्जी, तहां लोगन यहाँ से चली जाता, तहां लोगन आइके हमरे कामे का काज करत बाटा। अदरिक हम केतना काम धंधा कैले होइत, आ रस वस हम नाई देबे, और तनकी भर रस बा तहां लोगन के दइ देब त का पकाइब हमें? आ तहां लोगन के के बलौले जनौले? अगर हमें देवे के रहलो त तहां लोगन के नाई जनाए बलाए होइत। त का रे दखिनहिया भतार काटी, ओमे तोर गलती है नाई जनौली ने? त हमने आई गइनी न अपने से, आ दई दे रसा, आ देबी नाई तब हमने खुदही न बल्टिया लगा लगा रोपी रोपी लइके चली जाबे। दई दे इज्जत से, तनी सिरका उरका लई चला बा, धरबे पेट ओट गड़बड़ाई जाला। हाँ, तनकी कच्चा रस पिए के मन करत बा, त दई दिए। जब हमहू कहियो बोइब त लई लिहे, उधार मांगत बाटी। नाई देब हमार बड़की जिज्जी, कउनो जबरदस्ती है का? भतार काटी उ लैला भागी भागी नाई गइलू, आ? हमने सास पतोह सौकेरे से उठ के उखुड़ काटब, छीलब, ढोई के ले आइब। अब जब हमने पेरत बाटी, आ रस लेवे खातिर त पहिले फाटी परनी भतार काटी उ लैला भिखमंगऊ के बिटिया लैले। ए हमारी अम्मा, तू चाहे जवन कहा, बगैर रस लेहले आज हमने घुसका बनाई, हिल्ला बनाई। बड़ी बेशरम है, तन्ने बेहया होइ गल बाटा। ए हमार दखिनहा जिज्जी, दए दे कहत हइन बड़की जिज्जी, जब अगली साल बोइहैं, त तुहू लई लिहा न एक आध बल्टी रसा। कउनो जरूरत नाई है ललका बहिनी, हम अगलियो साल बोई लेबै उखुड़ी, आपन पेरी लेबै। हाँ, चीख चाट लेबे रस गुर भेली, हम दूसरे के सहारे पे नाई रहिते। तहां लोगन के नाई हम मंगिन, भिखमंगी नाई हईन, तहां लोगन के लाजी नाई लगत एतनी बड़ी देह लइके चली परब मुँह उठाई के। अच्छा आवा ले लिया, ढेर नाई देबे, एक कै लोटा देबे, धरा बल्टी आगे। ठीक है बाई, दखिनहिया एक कै लोटा दे। अब हटा ले ललका बहिनी, एक लोटिया होई गेल होई। रुक जा तू हमार दखिनहा जिज्जी, तनी देर औरो बल्टिया भरी न जाए दे तू। हाँ बहिनी लोगन भरी गयल, अब हम चाय के मुड़े पे उठाई लियाई। हे दखिनहिया, तोर तो उखुड़िया बड़े रसदार बाय, बड़ा रस निकरत बाय। हाँ, हाँ, तनी भरी जाए दे बल्टिया जुब्बो जुब्बे। भरी लिया, तोहर लोगन के बतावत बाटी, आज के बाद अगर हमार कउनो तिरुन लई लेबू ने, तोहर लोगन के जियरे जानी। अब रोज तोहर लोगन के घरे तीसो दिन मांगे पहुँचल लाबो। हाँ, तोहर लोगन के जीव नहीं जब तक खिझुआ डरबो। ए बड़की जिज्जी, भागति बाटू, तनी सुनी न ले तू। तनी कचलुआ हमरे अम्मा के हमरो खातिर पठवाई दीहा। हाँ भतार काटी, एतना हम खलिहर बाटी, तुहे तोहरे अम्मा खातिर कचालू बनाई के धरब। हमसे जब आटी तब न तोहर लोगन के कचालू देब, अपने भर के हम बनवले बाटी, आ कउनो भतार खातिर काटिन के हिस्सा नाई बनाई बाटी। अरे मोरे बापा रे बापा, देखलू मोरी अम्मा, दुनो भिखमंगिया देखा, हमनिन के एक एक बाल्टी रस मांग के लइके जाती बाटिन, आ कचालू के जब कहि देहनिन त एकर करेजा करे मुँह में आई गयल निकरि के। का बताई दुलहिन, एन्ने दुनो हमनिन के एतना जीव कचुआए डले हइन, एतना जीव कचुआए डले हइन कि का बताई, नोन घटी त दौड़ल अइहीं, मिर्चा घटी त, अब बतावे ले, दुई बाल्टी रस उठा लइ जाती हइन, एक बाल्टी गुड़ तैयार भइल होत कि नाई दुई बाल्टी रस में। ए बहिनी, बतावा ले, एतना हम खर्च कइके कचालू एतना चटकदार के बनाए बाटी, आ सास पतोह के दइ देब त हम काव खाबे? देखत त हऊ बहिनी लोगन, हमार एतना बड़ा पेटवा बाय, तनकी मनकी में नाई भरत। जब तक एक कराही कचालू नाई खाब, आ एक बाल्टी रस नाई पियब, तब तक करेजवा में तरी नाई आई। ए दखिनहा जिज्जी, तब चलत बाटी, आ अब फिर आइब जब तोहर गुरा पकाए जाई। हाँ, भेली वेली बन्हावे के रही, आई के बन्हाई देबे। हाँ, हमार दखिनहा जिज्जी, नहीं सास पतोह दुनो जने केतना अकेले भेली बन्हबा। बस रस पी के आ कचालू दम खाई के आ झटपट आवत बाटी। तू हमनन के रहत में एको पैसा के चिंता फिकिर मत करिहा, हमनन त बटले बाटी का हर काम धंधा करावे खातिर। अरे मोरी अम्मा, देखलू नहीं अन्हन के? आपन कुछ देवे के पड़ाला त करेजा फाटाला। अब बतावा हमारी अम्मा, दुई बाल्टी रस कुली ले ले गईनी है, आ अब्बे अइहें कुली भेलियो मांगे के। अब का कही जाए हमारी अम्मा, एतने जल्दी अन्हे नाई लौटे वाली है। एन्हे अब्बे आड़े वलते से लखते निहरते रहिहें, जब भेली बनी तेह कुली अइहें। अब का कही जाए हमारी अम्मा? रस ला लगैनी भतार काटी लइके, भेली के एको चुरकुनवा नाई देवल जाई। अब भेली के बतिया छोड़ दा दुलहिन, चला आवा पकाई जाए, का कही जाए। एकदम एन्हे ने एतना मांगी मांगी हमने के जीव नरक कई दिहे बाटिन। अरे हमारी अम्मा, केतना नीक सोन सोन भेलिया महकती बाय। देखा केतना बढ़िया ताव आइल बा, देखा केतनी गोरहर भेली बनी। हाँ हमारी अम्मा, आपा जल्दी से बानी के, अब बड़की जिज्जी ललका बहिनी नाई आ पइहें, तबले के घर में भीतर आई लेवल जाई। हाँ दुलहिन, सही कहत बाटू। ये बड़की जिज्जी, देखा, लगत बाई गुरा पाकी गयल बाई भेलिया वाला। देखा केतना बढ़िया महकत बाई सोंध सोंध एतने दूरे ले। हमें लगत बाई बड़की जिज्जी बनि गयल। आवा चली चलल जाए। हाँ, हाँ, ललकी, चलो, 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 नहीं तो दखिनहिया भतार काटी देई नाई जब घर में बान्ह के भीतर आई लेई। का रे दखिनही, भेलिया बनि गई? आ नाई बन्हल हो तो बता, हमने आयल बाटी बन्हवावे तोरे, बन्हवाई देई। तब का बेचारी हमार दखिनहिया रस पियाई देहले, ओकर भगवान भला करे। ते भेलियो बन्हवाई देई, का कही जाए, कुछ तो करवाई देई, ओकर रस पियले बाटी। ए बड़की जिज्जी, रहै दे हमें बहकावे फुसलावे के, तोहरे बहकावा फुसलावे में हम नाई आवे वाला बाटी, ठीक बा? तोहे यह चुरकुनो नसीब नाई होई। आ तू एक काम करे, ऐसे चली जा, हम दोनों सास पतोह बाटी, बांध लेब हमार बड़की जिज्जी। हाँ, तोहरे कचलुआ से ना खराब नाई हमार गुड़ा भेलिया बाय। तू ही हमार बड़की जिज्जी बाटू, नाई देवे देहलू, हवे न देहलू, न देवे देहलू। अब बतावा, गुड़ भेली नाई मिली, अब दखिनो जिज्जी कतई नाई दे सकतीन। ए दखिनहिया, अब बानी बानी त धइले बाटी, लइ जाई घर धरती आई। हाँ, बेचारी का दाई दौरी दौरी जाई है कि नाई ललकी? चल रे दखिनही, जात बाटी धइ के आवत बाटी, तोहर लोगन बान्हा, तोहर लोगन के घरा धरब। यतने हम कहब हमार बड़की जिज्जी, हमार बन्हल की भेलिया ने उतार दिहा, सन्न मार के धइ दिहा मूड़े पर से। हाँ, ये देखिए, एको काम धंधा करे के दाई नाई बाटू, आ खाली आवती बाटू, मौका लखी लखी ले ले भागती बाटू। तू ही कम चलाकी नाई बाटू हमार बड़की जिज्जी। ए दखिनो जिज्जी, अब देखा मूड़े पे उठा लेल बाटी, अब का मने उतारी, तोहर भला होए। चला हो बड़की जिज्जी, का कहे पइहे, उनकर हाथ देखा बाझल बाय। देखती हो बहिनी लोगन, देखा केतना जबरदस्ती अन्नी करती बाटी नी, इहो गो के जबरदस्ती कराला, जबरदस्ती हमार कुल सामान ले ले भागती बाटी नी, भतार काटी ले ले। चला, चला घरा बा बतावत बाटी। देखती बाटू बहिनी लोगन, बगर कइले धइले कुल मिलि गइल, भेलियो मिलि गइल, रसो मिलि गइल, त कवन जरूरी है बोवे जोतई के, है कि नाई ललका बहिनी? चला आवा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिए। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।